अरे भैया, तोरे का होई? उठ पहिले। ई तो अरे सूरज है। लग गवा बा। ई का हो? कहाँ तैयार भा हऊ? अरे चले के रहा मम्मी के यहाँ, रखिए बान्हे। कहाँ मम्मी के यहाँ? हम देखे तोहरे नैहरे जाब न, तोहे जाए के तू जा। काहे ना जाबा? उहे हम जई बार गए हई, बड़ी बेइज्जती होत पूजा तोहरे नैहरे, हम जाब न। अब बेइज्जती होत है, लेकिन काउ कही, अब एक ही भाई बा, हमका इतना मानत है, हमहू बहुत मानित उहे भाई के, अब भाई के नाते जाए के पड़े हमें राखी बान्हे। उ जौन तोहार सौतेला भाई हन, उनका राखी बान्हे जाबो तू? अरे सौतेला भाई भले हन ना, लेकिन हमका सौतेला भाई जितना हमार सगा भाई न मानते ना, उतना वो भाई हमका मानत है, और हमहू उतना मानित है। लेकिन तोहार भौजाई ठीक नाई है, बड़ी बेइज्जती हमार करत हैं। कौनो कैसे तोहे उहे दुआरे जाब, बतावा पहले हमें तू। अब जाए दा, हमार भौजाई बेइज्जती करत हिन, करे दा, लेकिन हमरे भाई के नाते चला, हमका जाए के बा। जा तू, मेहरारू में तो दुनिया हार जात है। ठीक बा, जा तू तैयार होई के आवा, हम चलत हई, जा। ठीक बा, हम तैयार ना होबे, बस हाथ पैर धो लेते, ऐसे चला। नहीं, जा तैयार होई के आवा, चलत हई, जा। ठीक बा। चला, मौसमो खराब होत बाटे, लागत बारिश ओरिश होए का। अबे राखी मिठाई लेके बा? हाँ, राखी ले ले और ना 1 किलो तो आधा किलो मिठाई ले ले। चला, ठीक बा। हाँ। चला, बैठा। आराम से चला। बैठा। चला। वैसे हमार जाए के मन नाय बाटे, लेकिन चला, तोहरे नैहरे हमार सब इज्जत ना हो रही ना। अरे, इज्जत, का करी? कहा नहीं बा, आपन माई, आपन वो सौतेली माई तो आने कितनी बेइज्जती किए हैं, उसको पता बाटे, बहुत बेइज्जती किए, बहुत बेइज्जती किए हैं लोग। तो अब यही नेते जगह पे हमारी इच्छा राय करते हैं, लेकिन चला तोहार वाली बात है ना, चल भाई, लेकिन अब बेइज्जती हो तो हो जाब ना। सौतेली माई आपन लोग के खाए के अबे तोरे संगे कुछ किहे ना है ना, ठीक है, तू बेचारे हम कह दे। चलो ठीक है। हाँ, दुकान बाहर हमनी। हाँ, दुकान पे खाई लेते हैं। चलो, हम दुकाने पहुँचे थे। हाँ, वह दुकान है। ये मिठाई ले ले, रक्षाबंधन ले ले। हाँ, तो दुकान ही ले ले, ताकि सीधे ससुराल चल जाए। हाँ, ठीक बा। दुकानिया से बांध दे, पैसवा लिए, हाँ। चला है मिठाई दुकान, ये अच्छी अच्छी मिठाई मिलते, लेकिन किराना दुकान रखे रहते हैं, लेकिन ये मिठाई अच्छी मिलते है। ठीक बा, ले। का भैया, मिठाई बा? हाँ भैया, मिठाई बा। अच्छी क्वालिटी मिठाई दिखाया एकदम से। क्वालिटी के मिठाई मिलेगी। जानते साल में एक बार के ससुराल जा। बढ़िया देख के मिठाई ये पूछ ले, ले ले। हे भैया, अच्छी मिठाई बा दुकान पे? हाँ, अच्छी मिठाई है भैया। कितना चाहिए? ढेर ना, आधा किलो चाहे, लेकिन बढ़िया मिठाई दी है। हाँ, बढ़िया मिठाई है भैया। का का रेट है? ये 200 रुपये किलो बा। बढ़िया वाली? हाँ, बढ़िया वाली। तो द, आधा किलो द। ठीक है भैया, देता हूँ। ई लागत ना दुकनिया नई खुली है ना, पहले हम सब चलत रहे ऐसे ही दुकनिया नाई रही है। नहीं, दुकनिया बहुत पुरान है, लेकिन किराना दुकान है, समझ, अला, मिठाई भरा। ताजा है ना भैया? हाँ, ताजा है। का आजकल के बासी बेचत है का? नहीं भैया, कई दुकानी धोखा खाए है ना, मिठाई दे देन, मिठाई महक रहा। एक बार खाई, बार बार खिलावे के लेवे। अच्छा, ओकर है तू अंदर है ले? हाँ, तो भैया रखियो का? हाँ भैया, रखियो बाटे। राखी दिखावा। देखी रखियो। हाँ, देख लो। ई कैसे बा राखी? भैया, एक ठे 10 रुपया में बाटे, एक ठे 25 रुपया के हुए। अरे यार, ई सब लोकल राखी मत देवा, बढ़िया राखी दिखावा। बढ़िया राखी का भैया, अच्छी राखी, अच्छी क्वालिटी का। अरे जवन सही लागत है। हाँ, सही लागत है। अभी नया नया में आए भैया, अच्छी क्वालिटी देते हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो रख लको। 25 रुपया के राखी हुए तो अच्छी क्वालिटी दे। कुल कितने के देबा? कुल हम 50 रुपया के दे देबे। 50 रुपया के? हाँ। 200 और 50, 250 होई गे। ले ले और काम दे। ले भैया, दो एक 300 रुपया रखा। भैया। हमार 150 रुपया है। 150 है? हाँ। तो 150 हमारा वापस कइ दे। भैया, 200 देहे ना, 50 रुपया वापस करब। हाँ, हाँ, 50 वापस कइ दे। भैया, होइ गया ना? हाँ, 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 चलो। हम दुकानें बंद करे जाते हैं। अच्छा, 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 चलो, चलो। समय से आइए। चलो, ठीक बा। चला ससुरारी पहुँचे वाली हौ। राखी बांध, देखा आज किसने इज्जत मिलते, देख लेती हो हम। हाँ, तो हाँ, चाचा बैठा है। हाँ, चाचा बैठा है। चला, चाचा बैठा है। चाची इधर ही दिखात नहीं, चला उन्हीं के लगा चल जाए। चाची ना बैठे हैं तो कौनो बात ना बाटे, तोहें अपने भैया से मतलब बाटे। हाँ। चला ठीक बा, आवा। और चाचा? का चलो? बैठक में आवा। और चाचा सब ठीक बा? और पानी लिया बे, मेहमान आए हैं। और भाई कहाँ बा? का हवा यो? अरे चाची, का लगी? अरे कुछ, बैठे रे, बैठे रे, बैठे रहा मेहमान, बैठे रे, बैठे। और बतावा गवैया कैसे आया? बड़ा दिन बाद आया है। हाँ, तो राखी आई जो बाटे, वही आई, राखी बनवावे लेके आए हैं। अच्छा, अच्छा। और चाची? बाहर एकदम ठीक बिट्टी। बहुत दुबराई गया हो। उ का करी भैंसिया। वैसे चाची, दूध भैंसी के दूध पियत रहो। हम तो सोचे चाची पहले जैसे मोटान है, तू तो बहुत पतली हो गई। मोटान रह। आई जो हुई है। हाँ, चाची, भैया कहाँ बाटे? भैया गए बिट्टी ना हरकत रहे, जिन जे तोहर बहिन आवत है, बेटवा राखी बनवाइल है, उ चला गवा नंगा के लोटे लग गवा ननियोरे। बहन। भैया के वैसे जाए ना जात रहा, लेकिन भैया तो हमसे अबे 4 दिन भर बतियान रहा, चाहे दीदी राखी बने हो, हम घरे आवे। तो भैया चला कैसे गवा? हरकत रहे तब लगवा का कही जा तू, के ही दे के धोती दे पड़े। जानत ना रहो दीदी यही है, मैं रोकी जात रहा ना। जानत रहे, हमहू रोकत रहे, पर कहा जात है, उहू है, ममा के बिटिया है ना, उहू जब राखी उखी बनवाई लेबै, अपन ते बाहर साल बनवउबै करित है। फोन ओन हम बराबर करत रहे, त अपन चला। हाँ। भैया नाई ना कहत, ई रखिए नहीं, ई छोटके भैया बांध दे। छोटके भैया का राखी काहे बांधबू? भैया ना अपने भैया राखी बांधा ना। ई तो आप भाई भतीजा है, सब राखी थोड़ी बांधत है। तब चाचा का करी? हम बतावत है, जवन लियाए हऊ, अपनी चाची के दे दे, भैया नहीं बांध। हाँ बिट्टी, है बाल्टी में भर दे, भर दे बहिनी। लेकिन हमका तकलीफ होता है, अपने हाथ इतने 2.5 साल करे राखी माँ भाई उनका इंतजार करत अब रहता। ना आए हम तो का करबू? मिठाई के बाटे? अच्छा। अरे चाची, कैसे मत लेता हूँ। अरे बहिनी, भर दे अबे, और जनी अथवा नहीं। रखिए ले चाची, और भैया सुन गई तो जवन वो आई रही, जब सुनाई रहा चली गई। इहे रस्सी वाली धगवा वाला बहिनी, हम सोची चानी के ले आए। चला ठीक, धर देत है। पड़िया उड़िया के बांध देबे मत। होता है तो उठाई। भैंसिया के धरे ना, भैंसी पड़िया वही बांध देबे। चला। चलो तो उठाई। बैठ रहबू दी बिट्टी, जात हऊ। रहा ना जब जा। हम जाते हैं। अबे तो पानी वानी ना मिला बाटे, बड़ी अपमान हो पूजा, तो उठे। अब नारी पर नहीं रखी ना, उठे। बैठे मेहमान, पानी वानी पी ले। अगर हमारा अम्मी होते, ये दिन ना देखे के पड़त ना। चलो, चलो। बैठा, हम पानी ले आते मेहमान, बैठा। चाची, तू आपन पानी रखे रहा, जब तोहार बिटिया दामाद आई तो पियाऊ, ठीक बा? जाए दे, जात हो, कम से कम जान। ये मिठाई गन्ना लिया है। के बान्हे? इतना सोना से लड़कियां के बान्हा टा। अरे का भा मम्मी पापा, दीदी आ रही क्या? नाही, आए रहा। हाँ? क्यों ना आए रहा भैया? क्यों ना आए रहा? कहाँ इतना झूठ बोला सब? नहीं भैया, आ रही दीदी, आ रही तो। हाँ। तो भाई गई है, वहीं जाती है। गई है? चुप ना रह सकता? अब हम आऊ जात है। अरे लड़की। कहाँ जात है? हाँ, कहाँ जात है? मार निहाल हो जाओ निभारू। दीदी, दीदी। दीदी, रुक जा, दीदी। अरे माँ, भाई, भाई, भाई। तोहार भाई कितना है? भाई, वही है, एक बार घुमा के देख लेता ना। अच्छा। हाँ। अरे, अब अच्छा, हमको ना और कोई जगह नहीं। हाँ, आ गिरा बाटे हो। हेलो। अरे भैया, तोरे का होई, उठ पहले। तो अरे, सूरज है। लग गवा बा। का भवा हो? का भवा बच्ची के? का भवा रे? कहाँ गए रहे बेटा? कुल खूनमा बहि गवा। अरे मोरे, अरे। तोरे समझ में आई, हमार कहाँ गए रही, का बतावा हमें। अरे मोरे बहनी, बहुत बड़ी गलती होइ गई बिटिया। तू हमका बतावा कहाँ गए, हमरे महतारी न रहे, ये दिन देखे बा भाई के हमरे। अरे राम रे। इतना दूर से हम राखी बान्हे आए, कहूँ तार भाई चला गए ननियौरे। भाई मर जाए, वहाँ रोड पे पड़ा बाटे। अरे बहनी, गलती होइ गई, माफ कर बिटिया, में बहुत बड़ी गलती होइ गई जानू। अरे राम, जी रो, जी रो बिटिया। बिटिया बैठा, हम पानी ले आते जानू। नहीं चाची, पानी पियो। अरे भाई, गलती होइ गई, माफ कर जाना। अपना बिटिया तो गलती होइ गई। जाने के सीधे से कहती हूँ, तुम दरवाजे मत आओ। नहीं, रुकी जा जानू, बैठा पानी पी। अरे हमार गलती होइ गई, तो पानी पी। हमारे गलती सजा मिल गई ना, देखा था तो समनवा। मान ला, जब बैठा, चला बैठा, देखा था तब भाई इसी पर से तू चली।